10 तोहरे लिए नाई बजा है, 10 हमरे लिए बजा है। लंगड़ हन, यहसे कह के मतलब हम कुछ जनता ही नाई हन। साले सल्लाह बनावत हैं, चूतिया बनावत हैं। ओ भैया, 10 बज गई, 10। जल्दी चलो, न हमें ना कहो कि बताई नहीं। चलो जल्दी। ओ भैया, सुन लो हो। का हुआ रे? अरे 10 बज गई, 10। आय? 10 बज गई, दुकान खुल गया, चलो जल्दी, बप्पा को बुलाई लियो। अरे ससुर नहीं के, पहिले नहीं मरि पाया रहा, बप्पा गोहराओ तू, हम आई था। अरे भैया, कितना देर लगाई दियो यार, 5। अरे ससुर नाती, पहिले बतावे के चाही। अरे 5 मिनट तो तुका जगह पकड़ो, 5 मिनट तो तुका गोहरावे में लाग गवा। चलाओ। 10 बज के 5 मिनट हो गई। आहा। टूट गया रे? अब हम चल ना पाई। गोड़वा टूट गया का? गोड़वा ना टूटा है, चटाई गया ना, वो बुलाई लियो। अरे ससुर, अतना ऊपर से कूदे कवन जरूरी रहा, मर जाबो यहीं। अरे उन्हों बुलाई लियो, उन्हें कहिए फिर बुलायो ना है। बप्पा का? हाँ। अरे सार, उनका ना बुलाओ, उनका ना बुलावे का है, उनका दवाई चाहत है, दवाई। उनका डॉक्टर साहब रोके हैं बे। अरे टानिस हुआ दूसर उनके चलत है। मर जाए, मार डरबे लागो का उनका? अरे तो कैसे चटाने में? अरे दुई मेहरारू हुआँ घास छोलत रही, हम उनके सामने में ऐसे कह के कलवटी देखावत हैं। बस हुआँ मेढ़ी पे यहाँ गिरे बगली में, ऊपर टांग मूड़ नीचे, और वही से ना उनका काम खराब होइगा। ओहो, चलो, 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 देर होते, 10 बज गया। हाँ, चल, चलो, चल। मरियो ना आए, जाए के वैसी लड़ी गयो भद्द से, भद्द से ना, बड़ पाई हुआ ससुर जाए के हुआ लड़ी गए। चल उठ रे, उठ, उठ। उठ हुआ, जाए के वह मन मरी गयो। तो वो कहा था, अरे जल्दी चलो, जल्दी नहीं चलो। के कुछ उल्टा काम, हमेशा उल्टे काम की ही सी। चल हुआ, चल। ए ससुर के नाती, मर जाबे हुआ तक पहुँचत पहुँचत बेटा। उठ साले, उठ। आंधर के, चश्मा निकाल पहले, अपन चश्मा निकाल। आंधर बना घर हुआ, भड्डे से लड़ जाते कहूँ हुआ। चल जल्दी आओ, जल्दी चलो। हे, बोतल में पानी भर के लाओ, आओ, इसी नल लगा है, जल्दी से भर के लाओ। लाई थे, लाई। जल्दी आओ, जल्दी आओ। सुइया का भेज दिया है, ये के चक्कर में यहाँ लेट हो जाई। पता नहीं कहाँ मरी गा, अभी तक ना आया। कहाँ रह गई रे? जल्दी आओ, साथ दौड़ के आओ। कहाँ मरी गयो रहा? अरे गिर गए रहन तो कुल हाथ गोड़ धोए लागे रहन। नहीं के तुका हाथ गोड़ धोए भेजन ना हुआ। चलो जल्दी चलो। चल पनिया रे, एकर लुकवाई ले, पनिया लुकवाई लो। ले हम ना, कहाँ लुकवावत हो? अरे ले हम पिछवा। 10 तोहरे लिए नाई बजा है, 10 हमरे लिए बजा है। लंगड़ हन, यहसे कह के मतलब हम कुछ जनता ही नाई हन। साले सल्लाह बनावत हैं, चूतिया बनावत हैं। उससे जल्दी पहुँचब दुआर, लंगड़ हन तो का। हे भैया हे, अरे उधरिया कहाँ कटनी काटे जात हो? अरे उधर जो है खाली बर्बादी लक्षण जात है, घर के रास्ता इधर है, इधर, इधर आओ। हिया आओ, हिया आओ, कहाँ जात रहे? उधरिया कहाँ जात हो? अरे तुहिस कही थान। खेते जात रहन पानी दिए मजूरन का। अरे तो इधर खेते में जात हो, लेकिन एक ठो इधर दुकान है आगे रास्ता में, हुआ ना पहुँच जाए। अरे वैसे चंगुआ के दुआरवा का होई के तब जावा जाई? तो उन्हें का करे जात हो खेतवा में? अरे हुआ मजूर लाग हैं। अरे मजूर के छुट्टी होइगा, काम खत्म। छुट्टी होइगा? हाँ। अरे उ का नाम है, उ गहुआ कटावक है ना, थरियसल लाग है। तो मने तुहिक दावे है? अरे हमें नाई दावे के, उनका पानी वानी ले जा जाए के पड़ी वैसे है। अरे 4 दिन होइगा कट के, घरे पहुँच गा, गोहूँ घरे गांजा है। अरे उ गोहुआ नाई, गन्नवा गोड़ा था खेतवा में यहाँ। अच्छा, तो उ कहिया नहीं गोड़ गा, तू पानी चली गा, तू सब खाली कहूँ जाओ ना, बहाना बनाए रहा। अरे बहाना नाई बनावा जाता है हो, हम सब जात रहन खेते तो कहन पनिया लिहा चला जाए, मजूर उजूर होइहैं तो पी लीहैं। अरे 10 बज गा, 10। 10? अभी 10 का बज गा? अरे 10 बज गा, पानी नाई दीस रहा बे। हम कहा भाई तो बताई तो 10 बज गा, पनिया दे दो। अब वही तो इनसे, अरे पानी दिए के बात करा जात है। अच्छा। हाँ। हम कही का कहत हो 10 बज गा। तू ना सोचो, नहीं तो अबहीं तक तो ठीक रहा, नहीं तो जब कहूँ प्रेशर बढ़ा तो कोमा में चले जाबो। कोमा में काहे चले जाबे हम? काहे चले जाब कोमा में? अच्छा, जवन हमें डॉक्टर मना करे रहे, वही हम कोमा में चला जाबे, आए? अच्छा, तू दोनों जने प्लान बनाए रहे हो, तब का बतावत हो 10 बजे, अब समझा। चला जाओ, नहीं, नहीं, जाओ, जाओ, चले जाओ तू दोनों जने। चलो हो बप्पा काटे, चलो। चलो तो मजा आएगा। अरे हे, सुनो, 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 दौराई, दौराई मारब, बताए देत हन दोनों जन का। ए हे, दौराई, दौराई मरे, तनी हमरा साथे रेस लगाओ तो दौड़ के। सुन नहीं के, ई सब काहे, कौन जरूरत है बे? ऋतिक रोशन ना बनाओ। अरे ये हम्मे दौराई, दौराई मार पइहैं यार, ऐसे, ऐसे चलत है नंगर मनई, अपना चली नहीं पावत है, हम्मे दौराई मरी है। सुन नहीं के, बाप का कोई यह मेर कहते हैं, कौनो मेर बहाना मारो, चलो सुड़को सार नहीं है, इनके चक्कर में ना पड़ो, चलो, चलो। ए, डब्बा हियाँ लाओ। अब तू दोनों जने घरे जायो, कहूँ जायो ना, समझ पायो? हाँ, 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 ठीक, ठीक। हाँ, जाओ घरे निकरो। यार, डब्बा तो वहीं ले ही गए अब। चलो, पाउच ले लीन जाए। हाँ, हाँ, चलो, चलो। निपटाए आवा आज हम, आज निपटाई दिया। ए, ई का? मंजिल नहीं पहुँचो अभी? आय? अभी मंजिल नहीं पहुँचो तू सब? कवन मंजिल? अरे हुआँ जौन 10 वाला प्लान बनाए रहो, 10 बजे वाला। मंजिल। अरे, तो हमरा सब ठेके पे जात है। ए, बंद है आज, बंद है। बंद है तो चिखनवा कहाँ से पायो? अरे चिखनवा उ सब ब्लैक मा लइहन रहा हम। ब्लैक मा? हाँ। अरे एको ढक्कन नाहीं मिली? अरे न पइहो, एक ठो रहा हम उड़ाए आयन। अरे तो ई तू गयो कैसे, इतना जल्दी हुआँ पहुँच गयो? अरे हम अपने गोड़ मा मोटर फिट करे है, मोटर ऐसे थोड़े है। तू नहीं के नहीं हुआँ घर के काम करत रहन बढ़िया से ना, हुआँ पलाए लाए, बलाए लाए, 10 बज गा। अरे तो हमें का पता रहा भैया कि उ बंद होइ जाई यार। बंद होइ जाई, साफ चलो अब।